राम खिलाड़ी, ए राम खिलाड़ी, डंडियाव सार तू बहरवा, डंडियाव घरा के। का होइगा तबलदार बाबू, बिनावा बिनावा काहे इतना रिसिहा परा हो? अरे, ई मुगदर केकरे ऊपर भला तू उठाए लेहा यार? का होइगा भइया? काम नाहीं होइगा, तोरे गिरधरिया कहाँ गा सार? बुलाव का, बुलाव का सारे कहिया, ये खोंस दी सारे कहिया, मरि जाए वाला लायक अपराधी सारे, नाकारा लड़िका तू पैदा कइले हो, हत्यार ससुर नहीं कहे, ओका सारे के समझाए बुझाए नाहीं पायो, आय? यस है तबलदार, जवन तुम्हें बोले के होई तवन सराफत से बोलेउ, ठीक है? गारी गुप्ता ऊटा पटांगा न निकालेउ मुँह से, ना अबहीं हमें तू जानेउ नाहीं है। का कह दिस हमरे गिरधरिया? आय, एतना सोझ शरीफ लड़िका सरिष्ट है उ, केहू के एक शब्द कह के उ राजी नाहीं है, केहू के तिरिन नाहीं छुअत, एतना सरिष्ट लड़िका पूरे गाँव केहू घरे नाहीं है। अब ओकरे ऊपर तू मुगदर उठाए कहो, तू मने बौरान उरान तो नाहीं हो? मने केहू गाँव मा आपन दुइनो परानी बैठ के का करत हैं, का बतुआत हैं, कवन चीज उनके मन मा चलत है, उनसे सार से का मतलब है? काल दुपहरिया मा हमरे मड़हिला मा गए रहे और हमरे दुओ परानी का वीडियो बनाए के फेसबुक पर डार दीन आए। मने तू काव चाहत हो यह गाँव मा रह के, हैं? काव चाहत का हो? हम करब मुकदमा एका खरती, ठीक है? मानहानि के मुकदमा दर्ज करब, उनके हम जिंदगी बर्बाद कर डारब, केथुम न छोड़ब उन्हें। पहिले तो बलगरिया उन्हें कूटब नीक के, जहाँ में मिल जइहें, ओकरे बाद बताइब हम का कर सकित है। यस, तू काव करत रहो जौन एतना रिसिहा परा हो? गलत ना करी लड़िका हमार, एतना गलत नाहीं कर सकत। तू करत का रहो, ई बताओ हमें। मने त सारे हंसत ही, तहूँ बौराई गई सी, बरवा के सथवा सथवा अकेली और तू झरी गए सारे। हमरे मेरसुआ के महतरिया के गोड़वा पिरात है आज 3-4 रोज से, पता नहीं का भय है, वह मीजत रहन ससुर नहीं कहे। और वो आज सार गदहा वीडियो बना ले समनवे से एकदम, पता नहीं कहाँ ठाड़ रहा, हमार निगाह नहीं परा। अब बताओ कौनो ठीक काम होए, आय? पूरे संसार भर में बदनामी हमार होत है, तरह तरह के मनई बाहर कमेंट करत हैं, ई का तरीका है यार, आय? भाई, तो एमहन कवन बड़ी बात है? गउँवा में के नाहीं जानत कि तू मेहरारू गोड़ मीजत हो, ओकर कपड़ा लत्ता धोवत हो, कुल काम तू ही करत हो घरा में हियाँ। चूल्हा चौका तक तू सब करत हो, ई के नाहीं जानत है? अब यह है कि केहू देखे नाहीं रहा, वह सब देख लिहिस है। अब एका खातिर काहे एतना तू कोपि गए हो यार? छोड़ो, ई सब बहुत नॉर्मल बात है। अब तू अकेला नाहीं हवे हमियर में यार, गउँवा में 70 घर हैं, 70 में 50 हमियर हैं। सभै कहियो न कहियो अपने मेहरारू गोड़ मीजत है भइया, दुखी न हुआ एमहन। अब यस है गलत तो खैर थोड़ बहुत भवै किहिस है, लेकिन तू एतना न रिसिहा परो, पानी पी लियो। नहीं, नहीं, पानी तैं पी सारे, गलत नाहीं भा है, हाँ? हम कुछु करी, मेहरारू हमार होए, हम ओकर गोड़ मीजी, मूड़ मीजी, दिया सारी हमार काम होई सब। यका केउ काहे के प्रचार करे फेसबुक पर, हम गैर मारे छोड़बे न करब, नहीं का तू जान लियो। बिना मार देहे हम मानब नाहीं, चाहे जवन कुछ हो जाए का खातिर। अब तू ससुर आयो है, हमें शिक्षा दिए, हैं? और तो कुल ठीक है तबलदार भइया, लेकिन तू गोड़वा मीजे के बाद गोड़वा चूमत काहे के रहे हो? इहे सबसे ओमन हंसी वाला मामला है। जवन आखिरिया में तू गोड़वा चूमत रहे हो, वकर वीडियो नाहीं बनावे के रहा वका। बहुत नीक, लेकिन तू मीज लियत हो गोड़ वोड़ भइया, हमहू देखेन, बड़ा नीक लाग वीडियो तोहार। ए धौला, बहुत ढेर कानून न गढ़ी, बताई देत है तना, ठीक है? हम गोड़ मीजी, चुम्मी चाहे चाटी, मेहरारू हमार होए, तुहें का दिक्कत है? हैं? तुहें का दिक्कत है? चली जाओ यहाँ से, चली जाओ, बहुत ढेर कानून न बघाई, यहाँ नहीं पितकुआ बहुत ढेर लाग है, अब जवन नहीं तवन हो जाई। हे भइया, हे तबलदार, अरे अब रिस छोड़ देउ भइया। यस है, मेहररुआ तोहरे रही, तू गोड़ मीजो, जौन मन कहे तवन करो। अब यह भाई कि वीडियो बनि गए है, तो उ फेसबुक पर डार दीन है, बहुत गलत कीन है। अब गिरधारी हमरे आवत हैं, उनका मोबाइल लेके हम वीडियो डिलीट करी थे, तू परेशान न हो, ठीक है? अब रिस ना करो, इतना रिस नाहीं कीन जात भइया, रिस को अब पाप के जड़ हुए भइया। अब कुछ ऊंच नीच होइ गए, तब बिना मतलब के बखेड़ा खड़ा होइ जाई, एका कुछ छोड़ दो भइया। हाँ, सही हुआ तबलदार भइया, यस है कि यह दुनिया में बड़े से बड़े मनई मेहरारू गोड़ मीजत हैं, घर के काम बूत करत हैं, कुल करत हैं। जैसे अब दुओ परानी में वो उनके मीजे, वो उनके मीजे, एमन केहू का लेला देखे, गलत तो खैर थोड़ बहुत भवे किहिस है, लेकिन एक बात कहब, तू गोड़ बहुत नीक मीजत है भइया, बहुत नीक तू मीज लेत है। हाँ, मीजित है, बिल्कुल मीजित है। तुहूँ तोहरो पिरात होई, कहियो चली आओ मिजवा लियो हमसे। आई हैं हुआँ से कहानी बतावे।